टाइम होइ गयो, रखती हूँ, उठाई धई दे। ई कोठा रौदन जो बाटे हो, उठाई दे। कहाँ थे भौजी? अलुइया ले जा, हमार मम्मी खाना बनाए। ओए अलुइया दे देबे, हम मेहनत कर खेते में अपने भी, तोहे भी जा। मेहनत करो, चल दे दे, सब्जी बनाई ले, खा ले, कबू लौटा दे। नहीं, नहीं। मम्मी, अरे, हाथ करी, जल्दी देबे, अरे, 500 रुपये देबे नहीं। तू जल्दी हम दे दे, खाई तू, हम दे हमरे दे। अच्छा, तू के, हमरे मम्मी के होंगे? हाँ। तो मम्मी पहुँचा रही? नहीं, नहीं दी। मम्मी से दे रहा हूँ, मम्मी से मांगा। हम मम्मी से हमका तो ना दे रहा हूँ। ले जा, मम्मी से ले जा, तो हम दे जा। लेकिन हम तो नहीं देता हूँ, हम तो हमने देता हूँ, मम्मी कहाँ देता हूँ? नहीं भैया, बालू न देबे, हमें ना करे, अपना भी जा। दे, हम तार ना दुगना दे दे, ब्याज, अलुइये में ब्याज बढ़ाई देबे, और दे देबे का बोरा। ब्याज बढ़ाई देबे? हाँ। चलो ठीक है, ले जा। ला भर दे तो ले जा। ले जाई का भाई? हाँ, ले जा। दे, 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 दे। बोरियवा दे दे तू ना। नहीं, बोरियवा काहे दे दे? अब इतना दे दे, इतना बहुत, ले जा। जाई क्या लेके? तहन माना जी। देख लो, आज कुल जोड़ जाला, ताप ब्याज सूद पूरा जोड़ के दे, चार चार बोरिया। हाँ, ले जा, दे दी हमें। जाई? हाँ, जा बे अब। चला, रुका, आवत है। देखे अबे आलू दिहे रहे, जे अब जान गया, जे आलू ले जाते, देत है ही नहीं, नाते दिहे नहीं भाई, थोड़े दिहे ले जाए अपन खाए पिए। अहीं आलू मांग मांग ले। के आलू आने आ रहा का है ना? एक ही लड़किया आई रहा, हम बगलिया पे। तो का केहू देहू है का? अब बड़ी इज्जत करत रहन, कहत रहन, अब बड़की बड़की हम नाई दी है, तब कहत रहन, बहुत इज्जत लागन, हम केस ले जी, हम दे दी है तब। तारक जाए तो ना जाए, तो धर की जाए, कह ले है, देवे तो उठा के ननकी, ननकी अम्मा पैसा क्यों रे? हम तो कहाँ देते हैं, हमारे यहाँ पे ना रहे, दे दी है। ना है तो सोचा कर ना कि जे किहे बा, उससे पहले पूछ लेवा करी है। जाए, जब मांगत रहा, हरदम इज्जत रहन, तब दे दी है, इतना से ज्यादा ना दिया, इतने दी है। अरे, तब ऐसे ना, तो तोहई भाई का मतलब हुआ बा, तोहन देवे लेवे के? तोहन तो खुदे भाई आप अपने घरे सामान न देवे के, बतावे के कि हाँ, जा भाई मालिक के दुआरे पैसा हम जा ले ले। फिर लड़के रहा, तो का बहका दू, जा भैया, जा बाटन दुआरो नहीं तो मांग ला। नहीं, हमें लगे पठाई दिए हो तू। अब देखे तू ना देखानु हो, तब का करी तब? जानत हऊ ना, तो उ जब ओकर मम्मी ले जाथिन ना, चाहे जे ले जाए, उ लेके आवत वापिस करे ना है। माँ तो लड़किया है, उठाई का कोनो गलती दे सकत है, बाकी केहू देत ना उनके घरे, उनके घरे सब लेवे वाला हम, देवे वाला केहू नहीं है। हाँ, अबे परोस साल ऐसे ले गए ना भाई, आलू ना दिए रहे। ई ना मारे ना देत रहे, बड़की बड़की मांगत रहन। कहाँ जाने घर मसले पे ना ही आलू ना देवे। तब ये बतावा ले, तू उठा के दे दो, अब हमरे बहुत गुस्सा लागत है, कोई लागत बताइए। हे देखा, ला अपन आलू हम कल लेके आए, हमरे घरे वाले जाके मम्मी, मम्मी, ला अपन आलू हमका चाहे ने। तो पकड़े लगी रहा, हम तो कहत रहे, हम तो वैसे ना तुम्हें आलू देत रहे। तुम्हें जी कहा था देबे, तो हम बढ़ाए के देबे। हाँ, तू दे दू तन आलू के ले। तो का हमें पैसा अब लेत तो रहे का ना? जो कहता चाचा बुढ़िया, एक भी हमने बढ़ाई। आई जाओ। जिन बढ़ावा हम कहाँ देते जाए? बड़ा बड़ा देव तू चार पाँच बोरा तक बढ़ाई ता प्याज। हम तो वैसे ना हमारे देते। घरे वाले जाते हैं तार ले फेर ना ला। हाँ, जिन ले भाई जा। हमारे ना देखा था बूढ़ा बूढ़ा बिगड़त है। आज से हमारे घरे आने जी ना कुछ। अब जी ना करा ले। जाना? हाँ, आउबो ना करे एको दिन तोरे घरे। हाँ, आज से आए ना। आज से हम इतना मेहनत से खेते खाई जाता है, ये तो भगवान दिहे ना, दूसरे भगवान ले ली है। तो ऐसे तो इतना मेहनत से लग जात, जाबो करी थे घरे। तो तू जा बाजार से ली है बेटवा, अब दिन आ रही है आज। तो का भर लई है, लेकिन हमका तार आलू ना चाहे छोट छोट। अरे जा, हम आलू तो देवे जा। बड़का तो ना दे पाऊ। हम शौकीन अच्छा, ना अच्छा, जा। काहे देई बड़का? का छोटकन हम तो होई तो कौन दे दे। हे बोरियो वाला दे, दे दे। ना, हे के जा, उठा यहाँ से, उठा, जा भागा। हमरे घरे वाले जातन तात आलू हम ले फेर ना। अरे हम तो ओका दे हो तू हम कम से कम। देता ना है इतना पहले उठा यहाँ से, जा। सड़ा फड़ा आलू के ले, अरे जा। प्याज चार बोरी भर आ जाए। झगड़ा सड़ा फड़ा बात हम अपन खाबे, तू जा। हम तुम्हें बोला रहे, आओ, तुम्हें मालूम दे रहे, अपने से लेके जाए घर निकाल के कहीं जा घर में रख, कहीं घर में बड़ी बड़ी रखी। अच्छा, जा, झगड़ा जी लगाओ कर, कहाँ जा? पर गए घर में जाए जी, जा। देखा कितना झूठ बोलत है। हम तो बाप रे बाप रे, ऐसे तू कहे हो, हम जहाँ से तोहार चाल खराब बाटे। अब कहे हो जा, घर में से दे, देखा दे। वो तो देखावटी दे दिए रहू है। देखावटी का दे। ले जा रहा हो? दू दान ले रहे हैं, बड़ी बड़ी भाव की चार चार मार मार, तो अथी झूठ जिन बोलन, मारल से हुआ था, तुड़ी है, समझा? अरे देख गोपिया, ले, आलू दिए तो सामने आ, ले जा, या ले जा, या देख ले आलू या। ये ले जा, या ले जा। मतलब कि ये लड़का ना जा, तू झूठ बोला था वो। हम झूठ हाँ। तू झूठ बोलते हो। तो का सही बताए माई? हाँ बेटवा, तू अड़ोसी पड़ोसी लड़किया तो सही बतउबे करबा। अब का था ने, दे दे घर हमके एक बोरा और। अरे चढ़ा बढ़ा दे, चल, रख ले, जा। चल, चल, अब भी आ रहे हैं, आ रहे, आ रहे। अरे चढ़ा बढ़ा ले। हाँ, जा, अब कुछ दिन आए। इनका मालिक के जिम्मेदारी मत दे, का घर पूरा ना ऐसे बेच देंगे। काहे बेच देंगे? तू जिना कर लेवा ना। जाई? हाँ, जा, हम अपने जा, घर थाई हम। अब चाहते हैं सीसी कैमरा लगवावे है। हम जा सीसी नहीं। हाँ। चरकहिया वाली कैमरा, अपने चश्मा के बनवा लेना, यहाँ सुबह तक है पागल नहीं थे। तो बड़ा झूठ बोलता है। सीसी कैमरा जेकर मन से आए जाए ना, तो हमें कुल पता चलत है कि के आने तारा अँखिए खराब बा, चार आँख लगाऊ तब जाए तो का सीसी कैमरा दिखाए। हाँ, जा, जा। आज मैंने चार पाँच पढ़ाई, पढ़ाई अरे माई, तोरे हथवा में सीसी कैमरा लगवा, अरे कैसे लाल भवा? अरे जा, तू रहा जहाँ देखे, तू हट यहाँ से, भागा जैसे। सोचा था ऐसे बहकाए बहकाए हम ले ले तू क्या? पंडित है का? नहीं। हाँ। लड़का है। लड़का है तब लड़का है, तब का है? ई बैठबू का? गद्दा दसा, दसा बैठी हम। ये रोक ना, आपकी नहीं था। चल। चढ़ाई बढ़ाई के ले आए। आलू ले। सोचा था चला बैंक के बूढ़ा हम चढ़ाई बढ़ाई के ले लेबे। तो कहिए नहीं, हम आलू के हरे आए हम लेके गए हैं। एक भौकी बिया हो लिया तो वापस कर दिए ना बहन के। उतने खुशी में दे दिए हमके, ले जा, हम खा पिए।